हई ली, हई ली, हई ली, खूंटा, खूंटा, खूंटा। हाँ, चला जा सब जनी, सीधे मा अपने अपने खूंटा जाए खड़ी होई जा, जा। अब्बे बांध दिए हम तोरे सबका, और चुलबुला क माई है, अब्बे कोयर वोयर डार दे, खा जाई बढ़िया आराम से। चल, हई ली, हई ली, हई ली। हाँ, केहू यहरी वहरी जात ना जाए। अरे भैया, ई गोरू भैंस पालब कौनो मामूली बात ना या। इनके पीछे अपनों का गोरू भैंस बने के पड़त है, हाँ, तब्बे दूध माठा खाए के मिलत है। अरे जिंदगी के हमरे ई है बा फसाना, मांगी मांगी खाना प्रभु के गुण गाना। अरे बनवारी बेटवा। अरे बुढ़ऊ, फिर आ गया तू कटोरा लइके भीख मांगे हमरे घरे। अरे बनवारी बेटवा, हमरे घर सलनवा खतम होइगा बा हो। थोड़ी बनी रही सब्जी, गेदहरवा खाइ लिहिन, कुछ बचा नाई ना, वह सुखै रोटिया बा। त हम कहन चला तोहरे घर से मांग लाई थोड़ी टमाटर और मिर्चा, मिल जात तो चटनी बनवाए खाइ लेइत। अरे चटनी और मिर्चा जाए कोई नेतवा से नाई मांगत क्या? अरे हमरे दुश्मन से हाथ मिलाए ले आतन है ना। अरे नाही बेटवा, वो तो नेताजी का बस 15 अगस्त पर ऐसे बुलाए रहन हमरे सब, और कौनो बस बात ही नाई रही, हाथ वाथ नाई मिलाए ही उनसे। हम सारे तन्हन के असली रंग जान गए। गिरगिटान खान सारे रंग बदला था दुइनो मिला। और हमें सारे शक होत बा कि चुनाव में तन्हन सारे घपला कहे रहे हमरे साथे धोखेबाजी, तब हम चुनाव हारा रहन। हमारे दुश्मन से सारे हाथ मिलाए है तन्हन। आज के बाद सारे तन्हना हमरे दुश्मन वाली लिस्ट में शामिल होइगा है। अब तोहरे सबका सारे छोड़ब ना हम। हाँ, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अब की चुनावा जीते तो दिया, पावर आइ जाए हथवा में, ओकरे बाद बताए सारे तोहरे सबका। अरे बनवारी बेटवा, तुमका कौनो गलतफहमी भा बा। जस तू सोचत हा, वस कौनो बात ही नाई न जान्या। अरे बेटवा, हमरे साथ तोहार खास पड़ोसी होई, राजू तोहार साथ थोड़ो छोड़ा जाए। लो ते बेटवा, काठी टमाटर मिर्चा हो दे देत्या, लइ जाए चटनिया बनाए खाए लेइत। रह जा बुढ़ऊ सारे, तू ऐसा ना मनबा, बहुत परक गा हा सारे मंगनी मांगई में। रह जा, अब बताए तुम्हें सारे आज, तुम्हें नीक के चटनी खवाई तब्बे। अरे बेटवा, जा ले आवा दुई ठी टमाटर, दुई ठी मिर्चा होई गरमा से, जाई चटनिया बनाए खाइत, बड़ा मन कहत बा, भूख ही लागी बा बहुत तेज। रह जा छेदी काका, यहीं रुका, 2 मिनट रुका, हम तोका चटनी बने बनाई लावत है जाना, हमरे घरे चटनी बनी बा, बस यहीं रुका 2 मिनट, बस हम गएन कि आयन। जा भैया, जा, जा, जल्दी लेके आवा चटनिया। ई तो बहुत बढ़िया बा, चटनी बनी बनाई मिल जाए, लइ जाए तुरंत खाब। हाँ, यहीं रुका रहे छेदी काका, बस लाए गए चटनिया। अरे भैया, जब मंगनी से काम चल जात तो का बनावे खाना वाना घरे। एक मारा भैया, अपने घरे हम थोरके खाना बनवाई थी कि एक दिन खतम होइ जाए, दूसरी दिन मंगनी से काम चल जात है। अरे मोरी मैया हो, अरे बनवारी बेटा, काहे मारा बा हमें? खा सारे बुढ़ऊ, खा चटनी। और मंगनी मंगाए बा सारे, ले, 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 खा चटनी। हो भैया, अरे बचाओ, मार डारत बा बनवरिया। छेदी काका का काहे मारत हा? चुलबुला क माई ते बोल ना रे बीचे में, आज हमार मूड खराब बा। यहाँ सारे रोज रोज मंगनी मांगे के पर का है। अरे मोरे भैया हो, अरे बचावा हो, गा लगा, अरे मरियाब। अरे का भा छेदी काका, का भा? अरे सुखा बचाओ रे, अरे बनवरिया सार मार डरावत बा, अरे ले चल खींच के हमें बचाओ। छेदी काका बा, हथवा दिया। खुद वाली सुखवा कैसी तैसी, सारे बचावा आया है, तू रह जा सारे बत हूँ दी थी। ले चल भैया, ले चल, ले चल, अरे मार डराए बनवरिया सार नाहित। अरे भाग गए सारे बच के, वह देखा। अरे चुलबुला के बप्पा, का होई गवा? कैसे झगड़ा होई गया छेदी काका से कि लाठी से मारे लगे उनका? रे ओका बुढ़ावा ना समझ रे मोटकी, आज से उ सार दुश्मन आ, दुश्मन आपन। हमार विरोधिया जवन बा, लल्लन पड़वा, वकरे साथे इन्हन सारे साठगांठ किहे हैं। आज के बाद इन्हन सारे जो कुछ मांगे अइहैं, नून, तेल, लहसुन, मिर्चा, प्याज, चाउर, धान, पिसान, कुछ ना दिहा सारे इनका, इन्हन का। सारे जवन हमसे दुश्मनी लेहे हैं ना, इनका सारे इनका बहुत महंगा पड़े। हाँ भाई, हमें नीक के जनते ना है। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अच्छा छोड़ा ई सब चुलबुला के बप्पा, जवन होए के रहा भइगा। चला खनवा बनावा, खनवा खाए लिया। हाँ, हाँ, चल खनवा परस रे, भूख लाग बा हमरे बहुत तेज। चल दो चार रोटी खाई, ओकरे बाद आराम करी थोड़ी। अरे मोरी मैया रे दैया, आहा, बहुत मारे बा सार बनवरिया। अरे हो। अरे का भवा रहा छेदी काका, काहे मारिन बनवारी तुहें लाठी लाठी? अरे सुखवा, कुछ नाय भवा रहा बे, हमरे घर सलनवा खतम होइ गा रहा, त हम गहन जय बनवारी के यहाँ से टमाटर मिर्चा मांग लाए, तनी चटनी बनाए खाए लेई। वह चटनिया बनावे के त टमाटर और मिर्चा मांगे गा रहन बनवरिया से। अरे तो टमाटर मिर्चा के ताईं सार मारिस हो, आ हमहू जाइत यार ओकरे घर कहियो कहियो मंगनी मांगे समनवा। अरे बेटवा, सार धोखे से माल लइगा बनवरिया। हमसे कहिस कि यहीं खड़ा रहा, अब्बे हम लइके आवत है चटनी। हम खड़ा होइके ताकत रहन कटोरा लइके कि आवे बनवरिया चटनिया लइके। अब सार एतने में अचानक से आइ लठिए लठिए सार गिराए के मारे लाग। आह रे मोरी मैया, छेदी काका, हम न पहुँचा होइत तब तो सार मर्डर कइ दे होत तोहार। अरे सुखवा, अरे सार, ऊ कसाई होइ गया बा, कसाई। अपने सबका देख के सार जरत बा। जब से अपने सब वही 15 अगस्त में नेताजी का ना बलावा गा रहा गा, तब बस सार। अरे जय राम हो छेदी दादा। अरे के आए हो? अरे चीन्ह ना पावता छेदी काका, हम होई लल्लन पांड़े, तोहार नौका नेता। अरे भैया कैसे चीन्ही, आँखिया सबरे जुकनी देखात बा। अरे ई का भवा हो छेदी काका, केस खोपड़िया उपड़िया तोहार फूट बा, पट्टी वट्टी बांधी बा? अरे नेताजी, वह सार बनवरिया सार गिराए गिराए मारे बा छेदी काका का लाठिन लाठी। अरे काहे हो, बनवरिया सार काहे तुहे मारे बा? अरे नेताजी, जब से तुहसे बोलचाल शुरू भय हमार, दोस्ती यारी भय, तब से सार बनवरिया खटक गबा। देखत हा नेताजी, सार लाठी लाठी मार के खोपड़िया उपड़िया फोड़ डराए बा छेदी काका के। उ तो कहा हम एन टाइम पे पहुँच गए नेताजी, नाय तब आज छेदी काका बचे वाला नाय रहे। अरे वकर बनवरिया के सारे के तनी हिम्मत, एतना गुंडागर्दी, ना कौनो बात के केहू कैसे मार दे। छेदी काका तू चिंता ना करा, तोहरे खून के बदला खून से लिया जाए। हाँ, सही कहत हा पांड़े काका। ओका बनवरिया के सारे के सबक सिखावे के परे। हमरे सबका नीबर दूबर समझ के सार जब मन कहत जवन कहि दियत आए, ओका सारे के सबक सिखावे के परे, जाना हो। हाँ, चल बे सुखवा, चल, चल सारे के बनवरिया का आज बताई थी। आह, केतना नीक बयार बहत बा, सुरुर सुरुर मजा आइ गए। भैया, केतना बढ़िया नीक पक्का घर बनवाए लिया, लेकिन जवन मजा भैया ई वसारा में छानही में बा, उ भैया पक्का मकान में नाई न। यही के मारा भैया हम तो खाना वाना खाए के सीधे हम चला आए खटिया लइके ही मड़ई पे। यही वाला के भैया आराम करी थोड़ी के। जब धीरे धीरे बहत है पुरवैया हो, पुरवैया हो, तब लागत है अंघैया। हाँ, जब बहत है धीरे धीरे पुरवैया हो, पुरवैया हो, तब लागत है अंघैया। आ देखा सार सोत बा बनवरिया। सरऊ हमें मार के हिया सोवता है आराम से सारे। रहि जा सारे, आज तोका छोड़ब ना। अरे नेताजी के तो काव करे के बा अब? अरे करे का बा सुखवा, पहले खटिया पकड़ सारे के, आ खटिया रखो ही मड़ैया पे। हाँ उठाओ सुखवा, उठाओ। हाँ उठावा हो, जो लगा के हाइसा, जो लगा के हाइसा। चुप सारे, सारे हियाँ जोर लगा के ऐसा सारे गोहार मचावत हा। अरे अब्बे बनवरिया जाग जाए सारे, कुल मामला चौपट होइ जाए। आराम से उठाए के वही छानी रख दे के खटिया। अरे बात चारी वारी से आग लगा दिया जाए, सार मर जाए बनवरिया जरी के। हाँ सही कहता हो नेता, सही कहता। हाँ, सुखा, अब चारी वारी लगा दे आग, जल्दी जल्दी। हाँ, सारे यहीं हमेशा के लिए सोई जाए। अच्छा छेदी काका, ए सुखवा, चला आप कल्ले में निकल चली, नहीं तो गड़बड़ हो जाए, केहू देख ले तो। हाँ हाँ, चला चला चला, भाग चला। अरे इतना गर्मी कहाँ से लागै लाग? अरे का ई झौसाहिन झौसाहिन गंधात बा? कहूँ कुछ बरत बा का? अरे मरी मैया हो, ई तो हमार मड़ैया बरत बा। अरे गोहार लागा हो, बचावा गाँव वाले, बरी जात हई। ए चुलबुला के माई, अरे बचाओ रे, बचाओ, आग लाग गई बा अपने मड़ैया पा, बचाओ। अरे मरी मैया, ई का हो गई चुलबुला के बापा? ये अपने मड़ैया में आग कैसे लाग गई? अरे मटकी, पूछिस पछोरिस बाद में, पहले हमें बचाओ। है।